अरे का फुक फुक करत बाटिउ, बुति गए, फिर से बारउ। बरि जा, बरि जा जल्दी से। बरि गए, बरि गए मोटकी, बरि गए। आन्हर नाई बाटेन, देखात हमरो बाटे कि बरि गए। अरे बड़ी ठंडी बाटे मोटकी, तनी केहरिया नाई जा रे। अजा झिनकू क पप्पा, तोहरे शरम नाई आवत है? ये कलुआ तोहर माई बैठी बाटी। अरे तो का भय, तोहर मनसेधू नाई हुई? देखत बाटे, हमारे बड़के पापा हमरे बड़की अम्मा के ऊपर गोड़वा रखे बाटे। अबहीं तो बड़ी मीठी मीठी बात बोलत बाटी हमार बड़की अम्मा, लेकिन जैसे कहबे कि देखो बड़की अम्मा, बड़के पापा गोड़वा तोहरे ऊपर बाटे, तैसे लह मुंगरी बाजी। का चाहत हो आप सब, बोली कि ना बोली? एक काम करी, बताई दी अपने बड़की अम्मा से। बड़की अम्मा। हाँ कलुआ, का भय रे? ठंडी नहीं लागत बाटे तोरे? लागत तो बाटे बड़की अम्मा, यही नाते तो दादी गोदिया में बैठा है। सुनो तनी के, अरे बड़के पापा गोड़वा तोहरे ऊपर है, तू कैसे बर्दाश्त करत ही दादा, जो तो हम पता नहीं का का कुल पोते रहत हिन। का भा हो हमरे झिनकू क अम्मा, का भय? काहे मुँहा बाई ताकत बाटू हम्मे? गोड़वा कहाँ बाटे तोहार? इहे तो बाटे, मने हम आपन गोड़वा कहूँ दूसरे जगह छोड़े आइब का? का झिनकू क माई, तहूँ मजाक करत बाटे। मजाक नाई करित है, हटाई लो हमरे ऊपर से गोड़वा, नाई गोड़वा मड़ुआ दियावे, टूट जाई। हाँ, कौनो गली मोहल्ला, कौनो चीज नाई छोड़ा रहत हो, जहाँ ना काढ़ी के चला आओ। और वो गोड़वा लाके हमरे ऊपर रखे हो जुतवा सहित, ना उतारे गोड़वा। हे करिक्का दहिजरा क पूत, झगड़ा लगाई दिहे रे हमरे बेटवा पतोहिया में। अरे तुहें दहिजरा क पूत मारे, जहाँ एक बूंद पानी ना हुए। अरे दादी, चिपाई मार के बैठी रहो, जहाँ बैठी बाटू। नहीं बड़की अम्मा का तोहरे खिलाफ भड़काई तो का हाल होई तोहार, सोच लिया तनिक। अब्बा उठा के पटकब, तोहार बत्तीसो दतवा झरी जाई, दहिजरा क पूत के दामाद। हे बड़की अम्मा हे, तुहे नाई मालूम, दादी फोन लगा के अपने बिटिया के और नाती पोता के बोलाए बाटी उनके ससुरारी से। तुहे नाई भनक पड़ा दादा, यहाँ सब टोला मोहल्ला पड़ोसी सब जानी गई। चुप रिया हे दहिजरा क पूत, चुप। और उनके लोग से कहे बाटी ना बड़की अम्मा दादी, कहे बाटी कि फोन लगा के मोटकी के बतायो ना, मोटकी के भनक नाई पड़े के चाही। अरे बड़की पतोहिया जानत नाई बाटे, बिहान खिचड़ी हुए, यही के नाते बोलाए बाटे अपने बिटिया का। ई दहिजरा क पूत झूठे झूठे फंसावत बाटे। का बत्तीसो दतवा दिखावत बाटे? पहले चोरी ऊपर से सीना जोरी। मने इतना जाड़ परत बाटे कि मनई कौरक लगे से उठत नाई बाटे, या तो रजाई में पड़ा रही या तो कौरक लगे बैठा रही। तू यदि गेदक बोलावत बाटू वहाँ से, कैसे केकर ख्याल के रखी दादा? देखा, देखा, ये चिंटू फोनवा लगाइस, कहत रही मोटकी के ना भनक चलाए, ये देखा धान के लगाई दिस फोन हमरे लगे। हेलो, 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 हाँ। हेलो, मोटकी मामी प्रणाम, कहाँ बाटिउ? प्रणाम बेटा, प्रणाम। का बात बा? ये बाटन कौड़क लगे बैठी। बात का होई मामी, इतनी दूर से आवत आवत हमरे एकदम जड़ाई गे बाटन। कौड़ा बार दिया और 2-3 लीटर पानी गरमाई दियो और मिठाई उठाई लेके आओ, हमरे पहुँचे ही वाले हैं न। हाँ नाती, हाँ चिंटू, आओ जल्दी से बेटा, तुहे खरती हम पानी गरमा के पहिले रखे बाटन। आवे दे रे झिनकू क माई, इतना दूर आई गई न, वापिस थोड़ी न जइहें बेचारी। माई प्रणाम, भौजी प्रणाम, भैया प्रणाम, चिंकू, चिंटू, मिंकी, प्रणाम करो जल्दी से नानी मामी का मामा का। नानी प्रणाम, मामा प्रणाम, मामी प्रणाम। भाग दहिजरा क पूत हमरे लगा से। आ चिंकी। अरे हमार बच्चा, ज्यादा कस के तो नाई लाग तोहरे चोटिया? मम्मी, मम्मी, हमें दादी पटक दी, मम्मी। कहा बूढ़ा, हमरे एक्के ठो बेटवा बाटे, बहुत तो उठा उठा पटकत बाटियो। अब तो बड़की दीदी कुछ नाई बोल पावत हियो, हमरे बेटवा कुछ होई जाई तो के जिम्मेदारी ली? अरे हम का बोली दखिनाही, अपने अखिया से देख ले, यहाँ ठंडी में केहू बसर गुजारा होते नाई बाटे। अब बूढ़ा के देखो, बोलाई ही अपने बिटिया के, उहो गेदी गेदक संघरी। आ तोहरे तो हमरा बेटिया नाती पोता देख लियत बाटे तो नन्हन के टूटी पड़ी जात बाटे। अब 15 दिन से पहिले हमार बिटिया नाती पोता जइहें नाई, चाहे जवन होई जाए। का कहियो 15 दिन के पहिले? अरे, अरे, हम तो भुलाई गएन, एक महीना से पहिले नाई जइहें हमार बेटिया और नाती पोता।